हो भैया, बोखरवा उतरत बा कि नाय? हाँ माई, बोखरवा त उतरा बा, कहत त वहाँ आराम भा बा तिनची। माई, तू झिनकू क माई के लगा बैठे तू तिनची, हम जाइत कुछ पैसा के जुगाड़ कइ लाइत कहूँ से। एक हफ्ता से दवाई आवत बिया उधारे, डॉक्टरो आज पैसा मांगत रहे। ठीक बा भैया, हम देखत हई, जा देखा कहूँ से जुगाड़ हुए त मांग ले आवा केहू से। जाई देखी कैसे मंगबे करी, केहू से कहूँ जुगाड़ लगाई के लेके आई। कुछ खाबू दुलहिन? नहीं अम्मा, खाए वाए के नाय मना कहत बा, हम ना खाबो अब कुछ। आराम बाय कुछ? हाँ बाय आराम अम्मा, कुछ कुछ आराम बाय। फल वल लाए के दे दी, खाबू? नहीं अम्मा, कुछ ना खाब। कुछ ना खाबू? उंघाई लागत ब्या? अरे नहीं अम्मा, उंघाई उंघाई नाई लागत बाटे। जरा ऐसे का जानी कौनी मेर अंगरिया जाता बाय। ये नहीं एक जनी रही करे धरे वाली, ये रहू खटिया लागी है। अब कैसे का होए, एको समझ में ना आवत बा। एक जनी रही तिनची खाना पीना बनाई के दिए वाली, तवन का लइके गए बम्बई बैठाई देहे हैं। कैसे कटिया बिनिया होए, कैसे घर का टहल होए, का कैसे होए, कुछ समझ में ना आवत। बड़की भौजी, का भवा काकी? अरे भैया, परेशानी है बहुत ज्यादा। डॉक्टर आए रहे, चेक वेक कई के गए, ग्लूकोज चढ़ाई के गए दुई बोतल। कुछ ज्यादा ही तबीयत खराब होइ गई बा। कहिया से काकी? अरे भैया, कलिहाँ संझवे से ज्यादा गंभीरानी है। अच्छा, त कहो काकी, हमार पैसवा? अरे देखा तहा सुखे भैया, एक जनी खटिया लागी है, पहिले इनके सुई दवाई कराई के ठीक कराई, तब तोहार पैसवा दियब भैया। अरे काकी, हमहू के काम बाय। जानत हई भैया, काम बाटे। अब गवा बाटे नतिया बम्बई कमाए, पठाए पैसवा त हम तुहे दे दियब भैया। महीने से त गा बा तोहार नाती, का पता पैसा कौड़ी भेजे कि ना भेजे। अरे ना भेजिहैं भैया, तब हम कौनो न कौनो उपाय कइके तोहार पैसवा दियब। कहूँ भाग ना जात हई तोहार पैसवा लइके। अरे इनका हियाँ का वाला रे हऊ, लइ जा कौनो अस्पताल वस्पताल में भर्ती करा, बढ़िया से सुई दवाई इलाज हुए। ए भैया, रुपया हइये नाई ना, कौने अस्पताल में लइके जाई? रुपया के त खियल बा चारों वारी। चला, उ कुल त ठीक है बा काकी, लेकिन पैसवा हमार हमका चाही। एक दाई कही कि 50 दाई कही उहै बतिया, कहे जात है तुमसे पैसवा हम तोहार दियबै। देखा त अपनी आँखी, हमरे घरे लहास परी बा, इलाज करावे पैसा ही नाई ना, आ तुम्हार पैसवा, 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 पैसवा। का तोहार पैसवा लइके कहूँ भाग जात है का? अरे काकी, हमहू का काम बा। अब तोहरे सब का दई देहन पैसा, तोहरे सब दिया ही नाई चाहत हा। और लिए पहिले सोच लिए के रहा ना कि दई पाउब कि ना दई पाउब। बतावा, तोहरे ऐसे आँखी के पानी मरी गा बा हो। देखा त हमरे घरे हमार पतोह बीमार परी बाटे, आ तुमका हमार पैसा, पैसा परी बाटे। कहाँ से पैसा दी तुमका? दवाई करावे पैसा नाई ना, तुमका चली कर्जा दई दी, तोहार पूरा कई दी। जा, दियबै ना करब पैसा। कैसे ना दियबू पैसा? हुआँ लियत के बड़ा नीक लाग है, अब दियत के नाय तोहरे सबका हुआ तब। कहे जात है दियबै, दियबै, त हो देखा, चढ़ा चला जात है। यही लागे दिया, कहाँ से दे दी तुमका यही लागे? का भा रे माई, का भा? अरे भैया, हे नहीं सुखे हुए, देखा त है कि इतनी तकलीफ परी बाटे हमरे ऊपर, तब ये आए है पैसा मांगे। अरे सुखे भाई, देखा यार, गाँवे देश में हमहू हई, सबके ऊपर मुसीबत परत है, सबके दुख बीमारी हुआ था भैया। अरे तो बनवारी भैया, हमहू का काम बाटे, अभी का मतलब थोड़ा बा, तुहे पैसा दे दिहन तो तू ऐसे बझाए रहबा। का बताई सुखे भाई, देखा तहा बीमार परी यहाँ तहार भौजी। हाँ तो बीमार परी यहाँ, ले जा इनका कौनो अस्पताल वस्पताल में देखावा। अरे सुखे भाई, इतनी रुपया जब हुआ थी ना, तो हम पहले धरे ना रहती इनका, दिखाई दे होइत कहीं है ना अस्पताल में। चौराहा पर के डॉक्टर का बुलाए रहे ना कि वनही दवाई ववाई दे के गए, ग्लू ग्लूकोज चढ़ाई के गए, अब भाई वनहू पैसा नाई देहे हई। अच्छा तो कहिया ले देबा हमार पैसवा? जब हमरे हुए तब दियब। ई कवन बात है भाई काकी, जब हमरे हुए तब दियब? चुपाई मार माई, तो चुपाई मार। देखा त है भैया, अपनी आँखी देखा त है, इतनी तबीयत खराब बा, तब ये कहे जात है। हाँ, हाँ, देखा था, ई तोहर सबका ई नाटक हुए। जब हम पैसा मांगी थी, तो क्यों न क्यों तोहरे बीमारे होइ जात है। अरे सुखे भाई, तू खुद अपने आँखी देखा था, यही तरह हालत खराब बा, तौने कहा था यार कि नाटक करे है। वाह भैया वाह। हाँ, तो कहिए ले होइ जाए पैसा। सुखे भाई अपने झिनकू के लगे फोन करी, कही दी उनसे पैसा वैसा भेजे, तो वही लगे तोहार दई दी। अब तोहार बेटवा पैसा दिए कि ना दिए, कब तू दिया, कब ना दिया, को हमरे समझ में ना आवत बा। कम से कम ई तो बताई दिया, कहिए ले दिया बा। का कही भैया, चला एक आध महीना बाद आया, लेके जाया आपन पैसा। चला ठीक बा, एक महीने के ताई कहा था, यहो देख लिया था, एक महीना के बाद देखी दिया था कि ना दिया था। लइके भाग है जैसे तोहार पैसवा, इतना तोहरे नाय संतुअख बाटे। लइके भाग नाय है उ काकी, कम से कम टेम पे पैसा लौटाए दिए के चाही कि नाय? मारी आए हैं हुआँ से, पैसा दिया, पैसा दिया, केउ भाग जात बा गउँवा देसवा छोड़ के? या लइके भाग नाय जात यहाँ त लेन देन का कुछ समय हुआ था कि बस वैसे? देखत है एक महीना, एक महीना के बाद ना पैसा दिहत बताउब वही लागे। का बतउबा का? का बतउबा तू, हैं? हैं? देखत है हमरे घरे इतनी हैबी दैबी परी बा, ये उछिन्नी गाड़ू, पैसा, पैसा, इनका तुरंते पैसा का जानी कहाँ से दे दी हम? शांत रहो माई, ना बुआलू। जानत है जब समय खराब रहत है ना, तो सबके बोली सुने के पड़त है। अरे भैया, समय सबके ऊपर आवत है। हाँ माई, आवत है सबके ऊपर, लेकिन सब केहू नाय समझत। अच्छा जा माई, तिनची आराम आराम कइले, हम बैठत है हियाँ, देखत है झिनकू के माई का। जा देख, चना भिए रहन, लेकिन चना तो तहीं से फुटबे न करे। वही दू ठो चुल्ला बनाए है पिसाने के, जाके खाए ले और चहिया पी ले। कुछ आराम आराम बा मलकिन? हाँ, बा आराम। कलुआ के पठए रहन दवाई लावे का, अबहीं ले दवाइये लइके नाई लौटा। लिया बड़के दादा, ला आएन दवाइया बड़की अम्मा के ताईं। ला आवा कल्लू भैया, कब्बे से तुहिन का लखा थई। लिया, डॉक्टर साहब कहे हैं, संझा, सबेरे, दुपहरे, तीनों टाइम एक एक ढक्कन पियाई दिहा। अच्छा, ई बताओ कलुआ, दवाइया गरम पानी से पिए कहे हैं कि ठंडा पानी से? नाहीं बड़का दादा, डॉक्टर साहब कहिन ताजा पानी से पियाया। अच्छा ठीक बा, ला दवाइया हमका दे, दौड़ एक गिलास पानी ले आओ नलका पर से ताजा ताजा। आज अठरइहन से डॉक्टर खिया से उधार दवाई लावत हई, अब ऐसे कहिया ले हम उधार दवाई लाउब? लाओ अपने झिनकू बेटवा के लगे फोन करी, अब्बे की जान कुछ पैसा वैसा के व्यवस्था करके भेजबे करई। हेलो, हाँ बाबू, प्रणाम। खुश रहा बेटवा। और बतावा, पतोहू हरे सब भले हैं? हाँ बाबू, सब एकदम मस्त हैं हियाँ। और घर का हाल चाल कैसे बा? अरे भैया, अब काव कही, घर का स्थिति तो बहुत खराब बा। का होइगा बाबू? अरे का बताई झिनकू बेटवा, तोहरे माई के तबीयत बहुत खराब बा। अरे तो तबीयत खराब बा तो ले जा सुई दवाई करावा, का करे रोवत हया? अरे भैया, वतना पैसा कहाँ बा, ले जाई हम अस्पताल में दवाई करावे। पैसा नाई ना? कहाँ पैसा बा? यही चौराहा पर के डॉक्टर का बुलाए रहे, नाई रहे, ग्लूकोज चढ़ाई के गए, एक हफ्ता 10 दिन से वो नहीं दवाई दिया था उधारे। हाँ बाबू, हमरे सार एक ठो खोली लिए कहत रहे हैं। अरे भैया, पहिले हमार वाली सुनी लिया त्या। अच्छा बतावा, काव कहत हा? को झिनकू भैया, यही में तोहर माई बीमार होइ गई हैं, इनका सुई दवाई कर्जा उधार लेके करावत हई। और यही में जौन कर्जहरू हैं, मनहू सब आए आए रोज दुआर छेकत है, पैसा मांगत है। अब कहाँ से केका हम पैसा दी? कहे रहा कि जात हई, महीना पूर होते भर में पैसा कौड़ी लगाए देबे। अब आज 6 महीना हुअत बा, तू एक्को पैसा नाई भेजे हया। ओ बेटवा, कैसे घर का काम चले? अब जनते हया, हम यही खेतिन बारी में भिरान रही थी, नहीं ना कि खेती बारी छोड़ के कहूँ कमाई चला जाई। चला, उ सब तो ठीक है बा बाबू, अब हमहू की भाड़ा केरावा के रूमे में जमा त नाई ना, हर महीना भाड़ा दिया, यहर से वहर जा, और 12 लाख में हमहू एक ठो खोली खरीदत हई। हमरे ई नाई समझे में आवत दादा, तू काहे का हमसे कहत हया? अरे झिनकू बेटवा, तब कैसे कहा जाई? अरे बाबू, अब का तुमसे कही, इतना सस्ते दाम में मिलत बाटे जमीन, अगर ना खरीदब ना तो बाद में मिलबो न करे, हाथ से निकल जाई तब। अरे भैया, पहिले हियाँ देख लिया त्या, देखा था तोहरे माई के तबीयत इतनी खराब बा, जर जमीन तो 1-2 साल बाद लई सकत है ना। हम कही थी बाबू, तोहरे सब तो हया, आखिर का करता है तू? हम चाहे जब कौनो नया चीज करे चाहे थी, त तू सब जरूर अड़ंगा डाल दिया था। कहाँ हम दिमाग लगाए ही कौनो खान हमका अपने नाव करवाई, और तू सब अलग दिमाग हमार खराब किहे हया। चला ठीक बा भैया, अब हम जान ही गयन, अब तू गया बदली। अरे बाबू यार, तू वह बात करा था, का जनी काव काव बदल गयन। अच्छा धरा, अब हमरे लगे फोन वोन ना किहा। हाँ हाँ ठीक बा भैया, ना करब तोहरे लगे फोन। हाँ हाँ ठीक बाटे, तू सब चाहे नीक हुआ चाहे जौन हुआ, अब हमरे लगे फोन ना किहा। धरा फोन सोन ससुर, इस मनई से बात किहा कौनो फायदा बा? बतावा, आज ऊ दिन आए के बा कि बेटवा सार परदेस चला गा तो माई दादा के एकदम से भुलाइन गया। अब बतावा, हम केकरे आगे जाई हाथ फैलावे, कहाँ से हम व्यवस्था करी, कहाँ से कर्जा दी, कहाँ से दवाई कराई? ए बड़का दादा, तू रोवा ना, हम आपन गुल्लक में पैसा हम भर के धरे हई। अब चल के आपन गुल्लक फोड़ दियब, जेतना पैसा निकले ले जाके हमरे बड़की अम्मा के दवाई करावा। अरे हमार कल्लू बेटवा, झिनकू के बप्पा रोवा ना, खेत बारी बा, एक आध बिस्सा वही मा से गिरव धई दिया, गिरव धई के लइ जा, सुई दवाई करावा, और कर्जा पाती जवन हुए तवन पाट दिया। दुई जने यहाँ उनके दहिजरन पूतन के जुअर हुए तो छोड़इहैं, और छोड़इहैं तो खेत बारी बोइहैं। अब ना छोड़इहैं उ करिहैं तो यही कलुआ के नाव लिखि दिहा। देवरानी के बेटवा होई के हमार कलुआ हमरी ताई एतना सोचत बाय। अरे बड़की जिज्जी, हम तो सोचत रहन हमार ई कलुआ बहुत नालायक बा, लेकिन आज हम जान गएन कि हमार भैया बहुत समझदार है। हाँ भैया बहिनी, आजकाल के समय में जे महतारी बाप के साथ दइ दिहिस, उहै जान लिया असली औलाद हुए। सही कहती है दखिनहा बहिनी। ए जिज्जी, तू चिंता ना करा, तोहार दवाई करावे ताई अगर हमें आपन गहना बेचे के पड़ जाए ना, तो हम बेच दियब, लेकिन तुहे कुछ हुए ना दियब जिज्जी। अरे दखिनहा बहिनी, हम नाहीं जानत रहन, मेहरुआ के बम्बई लइके जाते भर में हमार झिनकू भैया एतना बदलि जइहैं। रोवा ना जिज्जी, ना रोवा। आजकाल उहे समइये चलती बा, उहे जमानवे चलता बा। मेहरी के मुँह देखिन ना कि दहिजरा के पूते मेहरन के कहे में चलिहैं। माई दादा रहे और चाहे उ जाहि जाए। जिज्जी, तू चिंता ना करा, हम हई ना, पैसा कौड़ी कमी हुए, हम अपने कलुआ के बापा से कहि के मंगाउब। बनवारी पांड़े, ए बनवारी पांड़े, हया हो घरा मा? अरे आवा प्रधान जी, आवे, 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 इहे बैठा है। जय राम प्रधान जी, आवे बैठे खटियावा पे। अरे नाही, नाही भैया, बैठा, बैठब ना। इहे सुनेन तोहरे मलकिन के तबीयत खराब बाटे, हम कहेन चली हमहू हाल चाल तिनची लिहे आई। हाँ प्रधान जी, तबीयत तो बहुत खराब बाटे, मुला आज तिनची आराम बाय। नाही, नाही बनवारी भैया, अब ऐसे ही जनते हया, देखा लू क बहाई लाग, मजे के घाम होए लाग करियरे, और हवा बयार बहती नहीं बाटे, मौसम चेंज हुअत बा, यहमा बीमारी सेमारी के ज्यादा ही संभावना रहत है। गर्मी के मौसम आ भैया, हम तो कहत हई कालरा सालरा के शिकायत होई गए हुए, ले जाए के कौनो बढ़िया अस्पताल में भर्ती कराए दिया, अच्छे से इलाज होई जाए, ना बहुत परेशान होई जाबा। अरे प्रधान जी, उहे तो दिक्कतिया ही बाय, कहाँ हमरे लगे एतना पैसा बा कि हम अस्पताल में ले जाई इनका भर्ती करावे? बात तो ठीक है बा भैया, पैसवा तो लगबे करत है, मुला ई गाँव ग्वाइंडिया के इलाज जवन बा ना, ई हमरे समझ में ना आवत। बहिनी, जेकरे रुपया बाटे, ओका का समझ में आए गाँव देश का इलाज? न जेकरे नाय बा बहिनी रुपया, तो ये नहीं गाँव देश के डॉक्टर से मनई ठीक आता बा। वैसे प्रधान जी, एक बात कही। अरे कहा, कहा कल्लू बेटवा, का कहा चाहत है? ए प्रधान जी, आपके तो दू दू ठी भट्ठा चलत बा, क्रेशर चलत बा, दू चार ठो दुकानी बा चौराहवा पे, आपके तो पुरहन पैसा होबे करे। अरे भैया, पैसा लगाए है तो पैसा रहे काहे ना? काहे ना प्रधान जी 10-5 हजार हमरे बड़के दादा को दे देते? 10-5 हजार दे देते तो बढ़िया अस्पताल में हमरे बड़की माई की इलाज हो जात। अरे कल्लू भैया, दे तो दियबे करी ते अब मुला अब तोहरे बड़का दादा के हालत वैसे देखत ह खराब बाटे। अब कहिया लौटावे, कहिया ना, इनके लौटावे के क्षमता ना हमें देखात बा। मने बहिनी, एतनी रुपया बा इनके लगे कि इनके बैंक गरुआत बा, बैंक। का बहिनी, 10-5 हजार केहू गरीब दुखिया के दान कइ देइहैं, त का इनका घटि जाई? कहा तहे लौटाई न पइहैं। बतावा बहिनी, ये सनाई नियति बा मनइन के। अरे दखिनहा बहिनी, जेकरे जतने रुपया रहत है, उ वतने हा हा रहत है। उनका गरीबवे मदद कइ देइहैं, लेकिन अमीरवे न मदद करिहैं केहू के। सही कहू बड़की जीजी, अगर करबो करिहैं ना, त बिना कौनो लालच के कइ नाहीं सकते। उहै बात बा बहिनी, उहै बात बा। अरे हाँ बनवारी भैया, अबहीं तो हमरे ध्यान आइगा। सुनत हई सुखे को कुछ पैसा लइ लेहे हया। अरे हाँ प्रधान जी, लेहे रहन 1000 रुपया एक दिन, आए रहे आज मांगे। हाँ, तो उहै मिला रहे रही हम, हमसे कहै लागे कि होइगा 4-6 महीना पैसा देहे रहन, अबहीं ले पैसा नाय लौटाइन, बरबरात रहे, आपन इहे कुल कहत रहे। हमसे कहिन कि जाए के कहि दिया, पैसा हमार दइ दिए। तो उहै हम आएन, हम कहेन चली बताए दी तिनची, दइ दिया भैया, पैसा कौड़ी जेकई लिया करा, वकई दइ दिया करा। मने ई बतावा प्रधान जी, अबहीं सुखे आए रहे, हमसे कहि के गए हैं, और हम कहन भैया एक महीना में तोहार पैसा हम दइ दियब, तब्बो उनके यकीन नाय भा, मुझ जाए के तुमसे कहै लागे। हाँ, हाँ, हमरे घरे गा रहे, कहिन कि पैसा देहे रहन, पैसा नाय लौटावत हैं प्रधान जी, और जाए के तिनची कहि दिए, हमार पैसा दइ दिए। अच्छा, ई बतावा प्रधान जी, आज हमरे ऊपर इतनी मुसीबत परी बा, हमार मेहरारू बीमार बा, हमार बेटवे नाय हमार साथ दियत हैं, तो आप और सब जने एकदम से ताड़ी लेहे यहाँ। देखा बनवारी भैया, मुसीबत सबके ऊपर आवत है, और रही बात पैसा कौड़ी, तो भैया सब अपने अपने पाते गरुआन बाटे, सब अपनी ताई करत बा कि हुआँ तोहरी ताई केहू कमात बा। बस भैया, बात हम साफ जानी थी, एक हाथे से लिया, एक हाथे से दइ दिया करा। समझ गयन प्रधान जी, समझ गयन। वैसे प्रधान जी, जब वोटवा लिए के बारी आवत है, तब तो नाहीं कहते कि एक हाथे वोटवा दिया और एक हाथे हम तोहरे सबके जवन कमवा बा तवन कराई। हाँ, वह तो हमहू कहत हई ना, अब की हमें जितावा सब जने, ना हम गौवा के नक्शा बदल दिहन तो कहत जायू। ए प्रधान जी, गौवा के नक्शा बदले चाहे ना बदले, लेकिन तोहार नक्शा जरूर बदल जाए। काहे से जब तू गरीबे दुखिया मनई का कबहीं ना कौनो मदद करत हा, तो जीते के बाद तू केका काव पूछबा? तू वोट दिए के बात करत हा, हम जिंदगी में तुमका कब्भौ ना वोट दी, और न केहू के दिए दी अपने टोला पड़ोस में। अच्छा ठीक बा हो बनवारी भैया, अब जवन कहन बतिया तवन समझा, अब हम जात हई। जा, जा, आए रहे मुँह देखाए, मुँह देखाई दिया, अब जा। बतावा, जब ये गरीबे दुखिया के मुसीबत में ना साथ दियत हैं, यस प्रधान उखारी पड़े। अरे रहइ दे रे छोटकी, रहइ दे, केहू के सराप असीस का। अब अपने समय जब खराब बा, तब दूसरे काहे दोष दी? अरे बनवारी भैया, ज्यादा परेशान है बड़की जीजी का? अरे काव कही चटकीला भौजी, काल जवन मेर इनके तबीयत खराब भई रही, जवन हालत भई रही कि लागत रहा जैसे बचबई न करिहैं। आधी रात के ठेला प कथरी वथरी बिछाई के घिर्रावत लइके गएन चौराहा पर, तब डॉक्टर तिनची इलाज उलाज करिन, तब जाइके आराम बा तिनची। रे मोरी मैया, यहीं बगलिए रह के हम तो जनई नाई पाएन। ए जीजी, आराम बा तिनची? हाँ बहिनी, बाय आराम, यही जुनिया आराम बाय। अरे जीजी, तबे हम कही कि दुई तीन दिन से बड़की जीजी नाई देखाती हैं। खेतवा गए रहन, तबौ लखत रहन तुहका, वहू नाई देखानी हो। मउहा बीने गए रहन, हम कहन कि जान मउहवे बीने आए हुआ, वहू नाई भेटानी हो एक्कौ दिन। जीजी, ये सैती तोहार मउहवा बहुत जोर चुअत बाटे, कुल बीन लई जात है गेदहरवे। अब गेदहरवन का छोड़ दिया, मेहररुआ बीन लावत हिन। अब भाग तू चटकीला बहिनी, वैसे हमार तबीयत नाई ठीक बा, महुआ न फहुआ। का करी, जब हमार जेरे नाई नीक बा, त चाहे गेदहरे बीनी लई जाए, चाहे गौवा वाले बीनी लई जाए बहिनी, का करी? कहाँ ले फाई फाई हमहिन मरी। दुई ठो बेटवा यहाँ बहिनी, दूनो अपने राही यहाँ। एक ठो पठाई दे है पढ़े के ताय, एक ठो रे मेहरी लइके बम्बई चला गवा बा। ओ ही रे मोरी मैया, अब यही दिया खिलिया। बिटिया बेटवा के बहिनी मनई जियावे, खवावे, पहिरावे, ओढ़ावे, पढ़ावे, लिखावे, पूरी जिंदगी वनही के पीछे तबाह कइ दिया थे। और जहाँ वही सब अपने हाथे गोड़े होई गए, तहाँ महतारी बाप का लात मार दिया थे। का करबू जिज्जी, तू ही ले नाय, सबका ई है हाल बाय। राम राम जीजा। राम राम साले साहब, राम राम। आवे बैठे। ओहो जीजा, सुनेन दीदी के तबीयत बहुत जोर खराब बा। हाँ साले साहब, तबीयत तो खराब हइये बा, कल रात में बहुत ज्यादा हालत खराब होइ गई रही, लेकिन अब यह जुनी आराम बाय। हाँ, तो वह छोटकी बहिनी अखियाँ फोन किहे रहन, तो वह बतावे लागी है कि दीदी परेशान ही हैं। हाँ, कल ही हमरे लगा फोन किहे रही तो बताए रहन है, लेकिन आई नाय मनहू दियत है। अरे जीजा, अब जनते है, दिल्ली में हई, अब दिल्ली से अउतो जात तो टेम लागत है। अब इतना इतना भाड़ा किरावा खर्च कइके के आवत जात है हरदम। अरे भैया, हमहू गा है दिल्ली, 24 घंटा का रास्ता बाटे, जेका आवे के रहा तू चला आवत है, जाने। अरे अब ठिकाई जइहैं दीदी, का अब इतना पैसा खर्च कइके भाड़ा किरावा खर्च करे। हाँ, त भैया, ई कहा कि रुपयवा का मोह बा सबका, बहिनिया का मोह ना आई ना। अरे नाही जीजा, इस बात ही ना करब, ना मोह हुआ तो का करे, हम अउबे करीत। चला ठीक बा भैया, बहुत मोहाने चला आया, कम से कम इहे बहुत बा। और दीदी आराम बाय? हाँ भैया, आराम बाय। ए जुनिया आराम बाय तिनची। अरे अब का कही दीदी, गन्ना वन्ना तो बेचे रहन, लेकिन अबहीं पैसवा ना मिला बा, ना दे दीती 10-5 हजार। हाँ? सुई दवाई कराई लेती। अच्छा ठीक बा दीदी, अब हम चलत हई, ना घाम होई जाए। जा भैया जा, जा, हमें भगवान है। राम राम जीजा, फिर चलत हई। राम राम भैया, राम राम। जा फिर। ऐसी तैसी में जाए सब भाई, आए रहे मुँह देखावे, नाय कहिन कि लावा हजारे 500 बहिनिया के हथवा धई दी। अरे दखिनहा बहिनी, गिरे दिन पे केहू नाय हुआत। अरे जब आपन बेटवा नाय साथ दियत बा, तो वही तो भाई हुए। मुला कोहो जिज्जी माने के परे, पूरा गाँव के मनई तुहे आई गए देखे, वो देखा प्रधानो देख के चला गए। लेकिन तोहार पतोह एक्कौ दाई फोन नाय किहिस कि लावा फोन कई के बुढ़िया खा ले चाल ले ली। हाँ दखिनहा बहिनी सही कहती है, बड़ी कठुअर मेहरारू बाय। हाँ त कठुअर यहाँ त हमहू बहुत कठुअर हई। जैसे सोचत है वही सब ना कि वही बम्बई में उनके सबका पार होई जाए, त बम्बई में ना पार होई। खरीद लिए बेटा, खरीद लिए, बम्बई में खोली और बंगला बनवाई लिए। आई गए सरऊ हियाँ हिस्सा बटावे, त वही दिन बताउब। बाकी हमार मेहरारू हुए, इनके त हम चाहे खेत बेच के, चाहे गिरह धई के, कैसो न कैसो इलाज पानी करउबे करब। सही कहा बड़कहू, एकदम सही कहा। जब तोहार बेटवे तोहरे सबके दुखे सुखे नाय हुआत है, कौनो चीज का पूछत नाय है, तो हिस्सा लुआठ दई दिहा। हाँ?